बतावा, इनके सब कहाँ इतना इतना कमात हत गएन, एक पैसा ना देत लेत जातेन, इनके सब कमाई पता लागई, का करत हन, का नाय करत जातेन। हम चप्पल सी सी चप्पल पहिरी, लड़िका यहाँ नान नान उनका चप्पल सी सी पहिराई। केतना हम चप्पल सी, डोरा टूट टूट जात बाटई, सुई में डोरा ना जात बाटई। हमरे नामे गोरू भैंस सबका दिन है, बतावा। हमहिन सारा सारा दिन गोबर काढ़ी, खाना बनाई, सब हमहिन करी। एक जने यहाँ लखारो ना घूमत रही, एको पैसे सहूर है ना, ना काम करे, ना बूत करे, बस घूमबे करे। बतावा, और उनके माई का, अपने माई के आगे बोल पइहीं ना, उनके चलत ना है। हमहिन सुनी इतना सब करे। महतारी के आगे कुछ बोलती नहीं करे ना, हमहिन करी, हमहिन करबो कर, चार बात सुनबो करी। खाए ला राणो, ना तू मर जाबू। इस सज्जन को क्या तकलीफ है खा भाई? जल्दी। देखा था इतना भरा है तबो ना खाती है। खाए ले। हे माई। हाँ बेटा। हम जात ही, जौन बिजली वाला कमवा ले रहे हैं। हाँ। जाते हुए करे, आज फाइनल हो जाए। हाँ। हाँ। लेकिन उनका समझाए द्या, जौन लखरन के ना घूमत आ चार ठे लोंगाड़ा लिया के। हाँ। हाँ, कुछ जिम्मेदारी समझाए, ना चले ओले ना। तो का बहुत दिन चले नहीं। बहुत समझाइत, बहुत समझाइत, एको हमार हम अकेले अटक के मारी, घर देखी, खेतो बारी देखी, अपन धंधो संभारी जाए के। बहुत समझाइत है भैया, कुल परिवार आपन लड़किया बच्चा होइ गया है, अपन जिम्मेदारी कुछ ओढ़ा, अकेले एक परेशान होत हैं। हाँ, तो उनका समझाए दे कि चले ओले ना। वो सुनते ना, आज आवा उनका आज बताए दू हम, हाँ, ठीक हम जाते ही। आज उनका बोलब। का करत हू, के सूची बहाने उठावत गया? अबे भैंसी कोयर डाले, गोबर काढ़े आए तो। इहे भैंसी कोयरे पानी होए, का और कुछ काम होए? अब का करी, जौन करत धंधा करत ही। उनका कहाँ घुमावत गया? अब पता ना, पूछतू ना नहीं, ता बेटो तू पूछा। बतावा, ऐसे तू गोबर पानी करबू, रोटी पानी बनाई के खियौबू खाबू, वो घूमे चार ठे लोंगारक साथे, ई का, जौन अलहतर पलहतर घर दुआर कुछ होए कि बस यही सब होए? तो का हमसे कहा तू, जाओ उनसे कहा करा। तो तू ना बोल सकतू उनका? अच्छा, हाँ, हम बोली कि तू बोलबू? तू हम तो बोलब, हम तो बोलबे कि मुला हमार ना सुनतन तो का आगे तलक देखे सोचे के बाद हमार लड़के बच्चा कैसे इनके साथे बीते, कैसे का होए। हम आगे सोची का बतावा, वो जब सारा सारा दिन घूमत रही, तू बोल ना सकतू, तू बोला करा। लखारन ना घूमत रही, हमसे का पाँव पाँव लगा रहा अरे बोला के, हम तो बोलबे करी, मुला हमार सुनते नाय। काहे ना सुनते? वो आपन, वो कहत हन, हम आपन देखब, हम उनकर ना देखब। तो वो आपन देखी, तोहार ना देखी, तू सबे आपन देख। हाँ, तो आज आवे, पूछ ले फिर अच्छे से, बोल का बोला जो हाँ, तो आज आई ही, तो आज उनका हम बोलब। ई भगवती गाड़ा का आदमी कहाँ हरदम घूमत हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा। इनका बता, इनके महतारी हिन बर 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 हमारी नाधे रही। आ ओकर ना बोली घूमत, आज आओ इनका हम बताई थे। आज इनका बताई थे, भगवती गाड़ू। हे, तोरे पापा कहाँ गए? हम ना जान, जा हेरा अपन। घाम भा है, जाए पानी भर के नहाए अच्छे से। हाँ, जा। आज यहाँ तुमका हम बताई तो बतावा, हम हैं मुन मुन मुन, हम हैं सब जने बरबराई ही, बोली ही और तू बोली ही ना। इनके माई हम हैं के बोली ही। आवा, आवा, तुम इनका बताई। का भा? किस काली माई बन खड़ी है? कहाँ रहा है? गा रहे ही गाँव में घूमे। गाँव में घूमत है? तो हाँ। और कुछ काम वाम है नहीं? कौन काम है? अच्छा, ये बतावा। हाँ। इतना माई सबेरे से बोलत यहाँ हमका, तू घूमत, हम ही बोलत। हमका तो बोलबे नहीं करते, तो का, हम कैसे जानी तो का बोलत होए? अच्छा। हमारे सामने ना बोलती। कहाँ रहे का पहले बता। तो का रहे खात ना? घूमे के रहे। दिन में घूमबे? हम कहते दिन में कहाँ घूमत है, सुबेरे 1 घंटा घूम के फिर आपन काम देखत है, और का लेबू? तो का और काम, आगे और काम वाम ना देखात है, बतावा। और कौन काम? और काम ना, और सब कमो देखत है, और का देखे? तो कह दिया कर अपने माई के, हमका जिन बोला करें, जौन तोका बोला करें, तुहिन बोला करें, बताए देते ही। कहाँ गई? आवे तो बताई थी, कहाँ गई बुलावा? कहाँ गई? जातू न देख लेता अपन ये। बतावा, होई के सुबह तहार माई बार बार, बार बार। अरे हाँ, बताओ तो यार, हम तो तोहरे मुँह में बार बार, बार बार सुनत ही और का। ई लखा का? सिगारा का हम का करता है? भाग अपने घरे। अंडा मांगता है, अंडा। सब दे दे। चला जा, अंडा। अपना दिमाग ना खराब कर, का बनाया, खाना बनाया है? कह दे, हट, चला जाए। चला भाई, आवत है। जा, हाँ, भाग जा। नहीं। अब भाई, हम पूछत ही ना। जा, पूछ के आवा। हाँ, पूछत ही। अरे गंगुआ यार, बहुत गोभी ओभी तैयार करे बा। अच्छा चली बेटी। देखी घरा बा कि नाहीं। आज हम माई से अपने पंचायते कैले। अरे जयराम भाई, का हाल बा? हाल चाल है? कहाँ जाता है? तोहरे लगे आवत है यार भैया, एक ही आटिया बिचा दिया है। नहीं। अरे नहीं है, कहा थे लई लेते हैं। सही? हमहू देश परदेश छोड़ दीन है। यार, अब चलाइत बढ़िया से यार। मजा तब, हे देखा यार, भारी है। चली देख आई का? तू गाड़ी निकाल, लइके आवा। हाँ? हम आवत है टप से। पक्का? एकदम। तू आवा, जल्दी आवा, हम घरे चलते हैं। ठीक है। फटाक से आवा। बहुत बढ़िया मनई है गंगुआ। घाम भा है, गेहूं घामे डाल दे, झुराए के पिसावे का है। ए, अरे खाना लइयो, खा ले तो। का भा? खाना ला। अम्मा से? कब के देखाबे, लेकिन कहाँ गइन? कहाँ गइन, हेरा नहीं? नाही कि देखानी तो नहीं। हम बता देते हैं, क्योंकि ताना ना सुनब ना, अरे तो मैं ताना सुनो, कब महतारी एहन बोली है, नहीं तो और का करी? देखा, हमरी महतारी कुछ जिन बोलो, चाहे जौन बोलो, ठीक है, खाना लावा। भाई फोनो कइ देइहैं मामा, का बताई, मोबाइल का करती है, मर गई है का? केकर फोन आवत है? के माँ पोआ पोआ लगाए है? हेलो। आवा यार। बस भैया, खाना खाए बैठे, तुरंत खाए के आवत है। अरे यार, उतना जल्दी अरे, तू दुकान क्या तैयार होके चौराहा पे आवा बस। हम खड़ा है। हाँ, ठीक है, आवत है। ए, हाँ, का भा? खाना खाए के बाद काम पे जुट जाए। अगर खाए के बाद कहूँ गया तो जाने रहा, फिर बताओ देते हैं। कतौ न जाब, कहाँ जाब? चलते अपन काम करब। ठीक है। पनिये बड़ा आई है। चलो, हम डगरी में धो लिए। बस। ए यार, ये बहुत बेकार मनई है, जब समय समय कभू ना आए पौते न यार। अरे भाई, तोहरे चक्कर में यार, कब से खड़ा है यार। रुका। अरे चला, पहले देखा तो। चली घरे, खाना वाना खाई ली, काम हो गया है। जय राम भाई। जय राम, जय राम। घूमा सारे तू लखा। जा सारे, झुल्लुरवो सार पगलान बाटइ, गंगुओ के लेके उड़ा बाटइ, घुमावत बाई। तो हमार भैकरो पगलान है ही है, हाँ? घूमा सारे, चलते माई से बताई थे। आवा सारे तू घरे आज। माई, ए माई, माई। माई नाइन, खेते महिन माई। खेते महिन? जाते खेते में। जात हाँ भगवती गाड़ू चार चूड़ी कई थी अभी। माई, खाना उना खाए कि नाहीं? खाना के पूछे अबे हमका 12 बजे के बाद। अबे मैं पलकी बाटे मारे के हैं, हमन अलुइया में है, एका निकाल ले ना, अलुइया मार दे। उनका समझाए रहू है? हाँ, समझाए रहे, मुला हमारे को समझते नाहीं, कहन कि उनका उसे कहाई दे, सब ठीक होइ जाए। फिर निकल गया झुलुर साथे घूमे। हाँ। हाँ। कहन जौन है सब ठीक होइ जाए, सजवक भैया एहन बड़का, हाँ। वैसे बोले दे उनका। यहाँ काने सुनी तो वहाँ काने निकाल तो दे। चला घरे, उनका आज अच्छे समझाओ, उनका समझाए दे अच्छे से। ठीक है भाई, संझे के समझाओ फिर। माई आवा घरे आवा। भगवती गाड़ा अपनौ लिहारा, हमरे एक गदेला बा, ओहू के लिहारा बनाई देहे बा, इतना बोला जात बा, इतना बिगड़ा जात बा, एक आध डंडा मारी दे तो गुस्सा लागत है, मुला वही झुलुरुआ के साथे उ मानत ना है, चाहे जितना समझाए, उ समझे वाला ना बाटे। आज आवे तो उनके बापऊ से बताई, उनहू कहाँ आज देखा। माई आवा। या बाटे, इनका कुछ बोला करा। इनका का बोली, ये बस इहे बनवे, खियावे, इहे गोहूँ, धान, ये ना बोल सकते ना उनका? यही करे। इनका कई दाँव कह दिन कि तू उनका समझावा करा, हम कई दिन समझाओ, अरे कई तू दिन। से ना समझाई सकतू, तो हमार अब के जमाना में मेहरारू जितना सुनत है, उतना हमार महतारी ना सुने। वो भाई है, उनका तऊ न सुनी। तो हम का बोली, हमार सुनी, हमार तो तोहार न सुनी, तोहार लड़किया बच्चा तू सबे ऐसे हमारा, तो तुहू सबे रहबा, तोहार मन से दू जना हमारे बा, उ झुलुरवा भगवती गाड़े के साथे खूब घूमई। भगवती गाड़ू ही करत हैं, ये चार अपना समझाऊ है ये हमारा हाँ, तू ना बोल सकते ना। हमार बोले माना तक बात तू। तो हमार मान लेही का? तोहार ना मानी? तोहार मानी ना माना, इनका कह दे कि अगर सही सलामत रहबा तो रहबा, ना हम सीधा निकल लेब नैहरे, अपन लड़के बच्चा लेके तू रहा। घर दुआर छोड़ दे जाए सब ना, घर दुआर छोड़ दे। जब ना कुछ कमाई धमाई तोहार सब जनात है, तो ना कमाई धमाई सुनात है तो घर दुआर छोड़ दे जा। का घर दुआर छोड़ दे? तू समझा ना सकत हमसे, घर दुआर छोड़ जे बनाए उहइ ले। जे बनाए। खाली ना, का करी अब हम? अकेले कहाँ कहाँ देखी, का को करी? केतना समझावत है, केतना का करत है कि भैया एतना बनवाई के बा, उतना चुनवाई हमका बोलत ना, तो उनका बोलत, उनके आँख खुल जाए। सब बोला जात है। बोलत जात है। बोला जात है, कानी का पियाए देहे है। ना दे हाथ गया सुबेरे से। कानी का पियाए देहे हैं, घोर के हैं, को सुने वाला ना बाटे। बता देते बस। सीधी बात है, अगर सही से आज उनका समझाए दू, आज हमहू समझाउब, अगर ना समझी तो आज उनके ऊपर डंडा गिरी। आज समझाए दू। समझावा। और ना समझबू, तुहू सुनबू फिर। कितना कमा के दे दे हैं, हाँ? नहीं, अब हम नाय कमात हैं, तब सब दिने बोलवाओ जी ने भेज दी। जब तक कमात रहें, देत रहें, बनवत रहे। बड़ा कमा के दे देता है ना, दे देता है, बनवा देते, बनवा दे यहाँ। उन्हीं दिन आज कमा लिए, कमाए लागत, बार बार, बार बार ना दे यहाँ। सब दिन कमाए, कमाए देहन तब नाय। कहे लाइन पाइन से कमात जा, खात जा। का बात है, तू सब हरदम किचाइन मचा जौन किचाइन करवावत हा। का करे, घूमत रहत है। वही पूछा। लाइन पाइन से कमा, लाइन पाइन से खा, ई सब। ना चले, घर दुआर ना देखे बा। अरे, चलत ही यार, का हुआ, तोहर का लाई लेत ही? मतलब, आज तू दुइ पैसा कमाए लागत, बोले शुरू कर दीने है। ई सब कहिया हो? काहे कर, तू कमोई करता है, बतावा, काहे वो कमोई करता है? हम कहते कौन हम काम करते ही? बोले वाला कमोई जिन करना। गेहूं डालत है, उठ जा, घूम के आ गया। इतना समझावत ही तो पकड़ के तू बौराई गया, एकदम खराब हो गया। ना, ना, सही कहता है। हाँ। हमें खराब है, और का? तू सब बहुत इतना समझावत ही, बुझावत ही, मुला हमार एक्को कहा माने खाली ना है। देख के तोरे आँख हो जाए, कहाँ दिमाग खुल जाए तोहार। भैया, तू सब अब कमाता है, तू ये बहरे कमाए, तू घूमा, हम खेते में है खटी, ये रोटी पानी बनवे तो कैसे ई सब होए? तोहार सारी जिंदगी खराब हो जाए, कथो लान रह जाबा तू। हाँ यार, हमार खराब हो जाए ना, तू आपन करा भाई। अब तोका लागत है कि हम कमात है, कर लेत ही। कहत है, हमका कहत जात रहे। सुधरबा ना तू, हाँ? नाही, तू अब कमात, हम आपन कर, जौन तोहार मन करे। तो लड़किया बच्चा तोहार का करिहैं? लड़किया बच्चा के न देखबा का? आगे के न देखबा? सब करिए सारे, इतना धरे ही आपन खाई। माई इनका से भगाई दे घरे से। ये कुछ करिहो ये ना। ना, भगाई कहा था कुछ नहीं करब। तोरे हिस्सवे है कुल, भगाई देबे तू। काहे के ना बेटा, तोहरे बारे तू करता है कुछ? बाबू होते त मैं चार लात मार तोका सही कह दे। हाँ, तो करा बोलते ना। बाबुए सोझ साझ हैं, तबे तेस करता ही है, बाबुए के सिझाई से। ना, ना, आज बाबू टेढ़ होते तेस करते ना। सुधर जा, मौका है बच्चा, हाँ? ना सिर्फ घूमबे करबा आज बड़को, छोटको हो, बोल लेता, हमका सुधारता। हाँ। जिंदगी भी देखे, हमार तो कमी है, जो तोहार सबका आज तुम कुछ करे गलत करता है, तबे बोल जाता तो। सही कहा था। अब भाई कमाए लागा, बड़को है घरे का, जौन कहबे तौन होए। जब तो तू कमात रहा, तब तो तोका ना बोल जात रहन ना। हाँ। आदत खराब है, तबे बोल जात तोका। ना, आदत हमार खराब है यार। आदत तो खुदे खराब है यार तू। हाँ? हम खुदे खराब है यार, तोसी का ले दे क्या है? तो कुछ बड़कवा करे, कुछ छोटकवा। अलगाई दे बस। अलगाओ ना, अलगाओ ना, हम घरे में का दे के अलगाई? कुछ देबे न करब, न घर देब, न खेत देब। तोहरे सबके त हइये है। कुछ न देब। जब लगी सुधरबे ना। तोका दुई अखी करे के रहन त का करे पैदा क्यों? जौने जब ले सुधरबे ना, ना है दबाव ना, जब ले सुधरबे ना। तोहर गलती ना बाटे। जब ले सुधरबे ना, तब लगी कुछ न देब। देखा तई तोहरे साथे भल्लो भल्लो करे, हमका देखा जब देखा तब कचर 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 कचर। खाए बैठी ना, ललको की ना घूमबे तू, तोका के इज्जत करे, तोका मान सम्मान सारा दिन घूमही, और का करत है? सारा दिन घूम के उबे, सारा दिन घूम के उबे, मेहरारू बने के परोस दे, टाठी टार दे, खाए लेगा, माई दादा के लगे पाँचों मिनट ना बैठ जा। हमहू मनई है ना, हमरे लगे 5 मिनट बैठा, बैठा था कब? के आगे बोला तू, अब तो हम तो भाई हमरा उन्हीं बेकार सुना था कुछ। ये दिन देखा कि हम तो सारा दिन खेते में खटत ही, सारा दिन खेते में खटत ही, एक दाँव खेते में देखे जात है कि माई हमार का करती हैं। जा, अपन, अपन देखा, जा, दोनों जने निकल जा हमरे घरे से। निकल ना जा भाई, अब चढ़ के हिस्सा लेबा आधा आधा। बटबे न करब, हमें देबे न करब। जब ले सुधरबा ना तब खेत ना, खेत देब, ना घर देब। 1/3 होए। एक्कौ न देब। 1/3 होए। कुछ न मिले, एक कमरा दे दीजिए, आराम से रह जा बस, बात खत्म। बहुत, बहुत कोशिश करबा, बहुत कोशिश करबा तो एक कमरा दे देब, खाया। अपने अपने मन का है, सबके भाई आत गए, सबके हाथ गोड़ कइ देहे, सबके पढ़ाई लिखाई देहे, सबके बियाह गमन कइ देहे। अबे एक लड़के हमार बियाह प्रेम से करा, ये का हरदम चुड़िए चढ़ाए रहा है? हमें ना हुकना सुनम, ना तोहन के सुनम। जेका जैसे देखत रहे, वैसे बोलत रहे। देखत है, ऊपरी पाथे अकेले। हाँ, ऊपरी पाथे जात अकेले। आटे तो खट के मर जात है। हाँ, देखा था, एक मर जाती है। एक लड़किया अबे हमार बियाह के बाद, अबे एक बियाह के बाद जब हम बियाह गवन कई न लेब, तब लगी हम कुछ न खेत देब और न घर देब। अपन अपन जा, जा अपन अपन मेहरारू लेके, ये जौन बोलत है कि हमका दे देही माई, एनहू के न देबै। चलो, हाँ, एनहू न देब। हाँ, ठीक रही। एनहू न देब, न तुहिन के देबै। हाँ, बिल्कुल। खट के खा जा, अपन लड़किया बच्चा ले ले जा, अपन खटा खा। जब लग बियाह गवन कई न लेब, तब लगी हम कहाँ चला आया? कहाँ चला आया? तै कहाँ हमारे सबके घर के बीचे में तोका के बुलाता? हट जा, हट जा, मूड खराब है। हट। अरे राम रे। हट ये। एकर देन है, एकर देन है। हाँ, हमरे देन है भाई, ऐसे लठिया जे भुइक ना तू कम। हमार दे, तब बड़को छोटको हमरे घरे झगड़ा होए लागे, केहू हमरे दुआरे देखाई जिन परा करा। आज के बाद जौन काम के मिल बांट के। अकेल न गोबर पाथे जाए, न ई एक आधा तू फैला, आधा अपन बोला, आधा फैलवा। हाँ, मिलजुल के काम करत जाए, मिलजुल के काम करत जाए, तब तो भैया गुजारा हमरे घरे बा, ना जब ले हमारे एक लड़किया बियाह के बाद, जब ले बियाह गवन ना कैले, तब लगी। तू ना है ने, हमें तो परसन कौन परसन ताप करता है रे, बताओ? का हुआ? हाँ, कौन करता है, बताओ? नहीं, परसन तापी तू ना चला, है। अच्छा, घरे झगड़ा जिन करत जा, झगड़ा केहू जिन करत जा, अपन अपन खा कमात जा। अपन करे खाए। अरे भाई, ये लाठी से मारी है। लाठी ना, गोदा से मारा तो का। ठीक है? हिसवे नहीं, हिसवे नहीं हम देब केहू का, केहू का हिसवे नहीं देब। छोड़ो, तुमको लाठी से मारी है। ना है के लाठी मारी, हम जान खोई डारब। लाठी से काहे मार, तूहू पैदा है, वो पैदा है, हमरे तीनों जने पैदा है, तीनों जने हम उतने मजा करी थे। बस इतना ही कहा, सुधर जाए बस। और कुछ यान के घरे के आई आई सब तोका सही बिगाड़ दे हैं बस। भैया रे नमस्ते। तो ये देखा, माई बनी है हमार। माई बनी है, कबहू गरियाए ना, हमसे गरियवाए देहेन आज। तो देखा, ये एक छोटे से परिवार फैमिली आटे, ये एक वीडियो मनोरंजन खातिर डाला गा और सब एकदम सही से रहत है। तो ई गूंग है, ये हरदम बीड़ी हेरत। अब से कॉमेडी शो है का शेयर करा करो तू सब। तो का ना कहत है, ये जौन भैया हमरे वीडियो ना देखत है, इनका कहत है, जौन हाँ, ये तो अपना ही ना दे रहा था जब देखा था। जौन मोबाइलियो लगा के देखत है हमका तो का। हाँ भैया रे, तू ही कहत है, जौन देखत है, चैनलवा शेयर कर।